नमस्कार भैया। नमस्कार हो। ठीक है, कहाँ बा हो? आवा हन खेत वेत देखे, जाना था, बेरन के लगवाई आई गए। हाँ, वो तो सही ना है, आए तो गई बा। तो? और? ठीक है। देखो यार, तोरे मेड़ केहू मेड़ काटत है, वहाँ जाके देखो। कहाँ यार? हाँ, तो देखो वहाँ। केहू काटत है, चलते अब बन के हचकी था यार। जाओ देखो के हाँ, है। चलिए देखी तो। का बे, ई का करता हो? हम आपन खेत सफा करत हैं। यार, हमार अट्टा है। तहर के सफा है? अरे भैया, अगले सलिया हमार, अब की तार होई भाई, कल है लिखवान हम। के कहत रहा? अरे भाई, काल लिखवान है। आज अरे यार। लगवा बा हम। हाँ। मैं तुका काटिन डार अबे हिला। का भवा बा, काहे का? काहे काट डार तो मेड़वा? हमार खेतवा ना आटे। तार आटे? अब भाई, कल है तो लिखवाए रहन, तू से बताएन तो बहिने। कब बताया है? अब भाई, तो बहिने बताएन ना है कि काल लिखवान बेरा लगवा बा। भैया, हमार अगली सलिया रहा यार। तो हम का तुका दे दिया भाई का? अब भाई, हम कलिहा खरीदेन है भैया का। के कही सी? अरे, के कही, जेकर खेतवा रहा, उ हमसे बेची सी। पर तू कहीं गाड़ दिया बकवास के। तो तू गाड़ दिया भाई। ए, भरोरा काट जा रहा तू का। का कर लिए वो? का कर लिए भाई, खुद के तोप दिया भाई। ई जब हमारा खेतवा का कर के कहत रहा तार है? अरे, हम लिखवाए रहन तो काहे न करबे साफ का? भैया यार, तार ना हटे, अब की अगली सलिया हमें रहा है। हाँ, तोहार रहा है। तो? जस तू बताता हो। रुको, मैं प्रधान के लिए फोन करी था। हाँ, तू कराओ, बुला लियो। बुलाई था। बुलाओ। उठावत ना, ना दोबारा मिलाई। हाँ, फैसला हो जाए, रोज रोज के लड़ाई शांत हो जाए यार। हेलो, नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। अब्बा इनका हम आज मारिन डारब। केका? अरे इसे का, हमार मेड़वे काट डारता है पूरा। कौने गाँव को हो? दुबे पुरवा का है। अच्छा। हाँ। बताओ, मैटर बताओ। भैया हमार मेड़वे काट डारता है पूरा हमरे खेतवा के। तोहार दुनिया हुआ काय कहती है यार? पता नहीं, कहा था कि हमारा टाइम है भाई, कल लिखायन है। पगलान है का? पता नहीं, अब इनका आज हम पूरी काट डारब। ए, सुनो, लड़ाई वड़ाई ना कियो है। हाँ, चलाओ नहीं, इनका खोद के गाड़ी लिए भाई। तोरे से भाई, तोरे से यार लड़ाई झगड़ा आपस में करे लागत है यार। हाँ, चलाओ नहीं, इनका हम खोद के गाड़ देबे यहीं। चलो ठीक है, हम आई थे यार, लड़ाई झगड़ा ना कियो, हम आई थे यार। ठीक है, जल्दी आओ। साला, जब से हम प्रधान होइ गए, जीव का अकच्छ मचाए हैं सबई। नाली नरदहा एकदम का बताई, झगड़ा ही झगड़ा करत गाँव भरे में सबई। अरे, अरे, रुको, देखिए यार। चलो यार, वो प्रधान जी गिर गए, चलो उठाइए उनका यार। नहीं, तू जाओ, बुला आओ, तू जाओ, उठा के लाओ। हम तो जाते हैं। अरे यार, प्रधान जी, तुम गिर गए यार, उठाओ यार। अरे यार, तू सबई का बताई, लड़ाई झगड़ा यार, मान लिया था यार, झगड़ा में यार, बुला लिया था यार, तू सबई। चलो। का जानी कौन मैटर, झगड़ा लड़ाई करत तू सबई यार। प्रधान होइ गए, जीव का अकच्छ मचाए हो सबई यार, तब से तू सबई। ए, उठो तो लेते हो यार। जाए यार, चप्पल ले आई, तोरे सबके का बताई यार, लेके आओ जल्दी। यार प्रधान जी, ऐसे चप्पल उठाओ पर जे देखे का बोले हमें। ये चप्पल अब गोड़े में पहन लियो यार। चलिए। चप्पल पहना तो गिर न जाबे। चलो। एकदम गिरे न भाई। चलो। कहाँ बाटे? कहाँ बाटे? वाह, चलो देखो। यही आए हो? हाँ, यही आटे भैया, देखो तो काट डारे हैं। का इनके खेतवा काट डारे हो? ये हमारा भाई काल पट्टा कराने का लिखाए हैं। ये हम 2 साल से बोई थी। कागज पत्र बा तोरे लगे? हाँ, घरे धइके आवा है, अबे काल लिखाए हैं। काल लिखाया हुआ है? हाँ। अरे हमसे तो बताओ ये क्या बोलता है? अरे हमारे यहाँ 2 साल से हम बोई थी का। अरे यार, तोरे सबके का बताई हम, नाली, नरदहा, सड़क, खड़ंजा, पट्टा पट्टी, जीव कच्चा होइ गया बा। जब से हम प्रधान भएन, खाली ये लड़ाई झगड़ा साला निपटावत बीतत तोरे सबका यार। ये सब कौनो आदत है यार तोरे सबके, लड़ाई झगड़ा। भैया, हमार मेड़ काट यार, हमें विकास करे के मौका ही नहीं मिलत। सोची लाइट वाइट ये सब लगवाए दी, सब गाँव घरे में खड़ंजा, सब नाली बनवाए दी, लेकिन तोरे सब झगड़े लड़ाई करे, वहीं मर जाबो आपस में, तो का कुछ कह पाओ हम, बताओ? प्रधान भए कौन फायदा, बाद में गरीबो कुछ करबे ना किहिन। तो सही है। बताओ। काल पट्टा करवान है, अंकल, सुनो, सुनो, सुनो। एक मिनट आओ। ठीक है? ठीक है। समझो कि ना? हाँ, समझ गए। ए, हाँ। सुनो। हाँ। अब ये काल से बोई है, तू ना बो, ये में कुछ लगायो ना तू। हाँ, हमारा इनका यार। है ना लोगों का। आए? हमारा है। तू कागज दिखाओ काल हमें। ठीक बा, दिखाओ तुम्हें। ठीक है? हाँ, ठीक है। समझो? हाँ, समझ गए हम। हाँ, तो कागज हमें दिखाओ, काल के बताई थे। तो सुनो, काल से तू बोए बोए। ठीक है। देखित का पहले ही हम देख लेम, प्रधान हन, हम जानित का करे बा, ठीक है? ठीक, ठीक। समझो? काल हमार धान लागे। याद बा जौन भाई कहन? हाँ, हाँ, याद है भैया। ठीक बा ना? हाँ। प्रदीप, चलो यार, उधर बात की जाए, ट्रैक्टर चलता है, आवाज नहीं आती। चलो, उधर बात। थोड़ा सा मैटर समझाई दो यार। चलो, ठीक है, उधर चलो। हाँ, यहीं बैठ के बात कर लीन जाए। यहाँ का भुइयाँ में बैठबो? अरे चलबो। अगवा चलो, जड़ी वड़ी बैठा जाए। हाँ, चलो, ठीक है। ए, फरुआ रख के आओ, जा लेके आओ। चलो यार, वही जड़ी पे बैठ के बात की। हाँ, चलो, बैठो। आओ, आओ। आओ, बैठो करी से। हाँ, बताओ, तोरे दू जने का मैटर बताओ। वही खेतवा वाला मैटर है। वो तो खेतवा में बताए रहे हो, मेड़ काट डारिन हुए। हाँ, तो बताओ। बताओ और इसे। बस वो हमार खेत आया, वही काल हम लिखवाए नहीं ओका तो। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। समझो? समझ गए हो? हाँ, समझ गए। हम घूस वूस दिए वाले महका ना हुई कि हम घूस दे के काम करब। ए पागल हा, घूस मांगी थी तुमसे? का बोले, समझो ना कनो मा? नहीं, हम घूस पर ना चल पाए। घूस लिए थे? अरे यार, घूस यार, तू तो प्रधान का यार घूसखोर साबित कर दिए वो यार। यार का बताई तोरे सबका, हमें जीव कच्चा कर दियो भाई तू सब। हमारे खेत हम बोबे ना। हाँ? हमारे खेत हम बोबे ना। तोहार खेत कैसे का है? सिखात रहे। हम लिखवाए रहे ना भाई खेतौ। कहिया लिखवाए भाई? अब भाई कलिया लिखवाए। अरे यार, तू कलिया लिखवाए, अरे यार, तोरे दू जने वही बोलता, कलिया लिखवाए, परसैया लिखवाए। आ कच्चा मचाया यार, हम 2 साल से बोए थे, ये काल का दे, हम काल लिखवाए। मतलब विकास करे के मौका ना देबो गाँव में। झगड़ा लड़ाई जिंदगी करत रहो, 5 साल बीत जाए तो बोलबो प्रधनवा का की। यही बोलबो सब भाई। और का बोला जो जब विकास ना करबो तो? तो जब तू सब भाई लड़ाइए करत रहबो तो विकास कहाँ से होई? भैया हमारा तो हम अपने तय लड़बे ना। जब हमारा तो तुम्हें बताई तो हम तो कही। तू यार काल लिखा, तार काल होइगा, हमार तो 4 साल से बोई थी। तोरे कहे से आते? अरे हमारा आते यार। अरे हमारा आते तो तोरे ए, लड़ाई ना करो यार, ए। हमारा आते अब। कोई मारा बब्बा तू का? ए भैया, लड़ाई काहे करता है यार? लड़ाई हमारा तो एक दस्ती नहीं है। नहीं, हमार खेतवा तू बोए लेबो? हमार खेतवा तो कैसे? और कैसे? ए, ए, हमार खेतवा तो कैसे? काहे, काहे करत रे? हमार खेतवा का तू ए, काहे प्रधान जी का मार? ए, तू नहीं, तू काहे बीचों में आई गयो? काहे प्रधान जी का यार, ये कैसन लड़का है यार, प्रधान के ऊपर हाथ उठावत है यार। तो हमारे खेतन तू हुआ कि है, बताओ, वो हेन तेन। तो सब भाई भैया लड़ जाओ, मर जाओ, कट जाओ, हम जाए थे, जाओ। जाओ तू। हम जाए तो हम बाजार में मिले, तू चार लौंडा गला तो हमको आओ। जाओ, जौन करे के कह लियो। हाँ, जाए। जाओ। मिल लियो संजय। नमस्कार भैया, हम सिंगर जितेंद्र त्यागी और अवधी कॉमेडियन, और ये हमारे साहिल भाई जो अभी कैमरा कर रहे थे अवधी कॉमेडी 2 के लिए, और ये हमारे प्रदीप भैया। कुछ बोलिए भैया। नमस्कार भैया, हमारा नाम है प्रदीप कुमार त्यागी। और चैनल को सब्सक्राइब करें, अवधी कॉमेडी 2 चैनल को। और ये हमारे हरीश भाई एक्टिंग जो किए हैं अभी। नमस्कार भाई, लाइक के देना। बहुत ही बढ़िया कैमरा करते हैं हमारे भाई साहिल भैया, बहुत ही अच्छे वीडियो डायरेक्टर हैं। और हम लोग की अवधी कॉमेडी की यही वीडियो करते हैं। बताइए भैया, चैनल के बारे में कुछ, सब्सक्राइब कर दें, ये सब बताइए कुछ। अवधी कॉमेडी 2 चैनल हमारा है भैया, आप लोग जरूर सब्सक्राइब करें। क्या करें? लाइक करें। क्या करें? लाइक करें। सब्सक्राइब करें। ठीक है भैया, नमस्कार भैया। लाइक, कमेंट जी भर के करिए, जी भर के। नमस्कार।